झूली झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। नई झुलनी के छैया गोरी हो हम जिंदगी बिताई देब हो। नई झुलनी के छैया गोरी हो हम जिंदगी बिताई देब हो। 4 महीनवा गर्मी के दिनवा, 4 महीनवा गर्मी के दिनवा, 4 महीनवा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा में चुए पसीनवा, गर्मी के दिनवा में चुए पसीनवा। चुए ना देबै पसीनवा गोरी हो हम बेनिया डोलाए देब हो। कि चुए न देबै पसीनवा गोरी हो हम बेनिया डोलाए देब हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। आवा बिताइला दुपहरिया बिताइला, आवा बिताइला दुपहरिया बिताइला। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। अरे रुका रुका बहिनी, ऐसे टुकुर टुकुर लखत का आवा सब जनी। अगर आप लोग हमरे चैनल पर नए होइहैं ना, तो चैनल को हमरे जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियो का लाइक कर दिया जाए हाली से। हाँ, तो देखा बहिनी, यहाँ टोकरी में भर के लेके जात है हम आम, और वो बहिनी, खट्टा वाला आम ना है, बढ़िया मीठौका आम है, कलमी आम। का बताई बहिनी, कलिहाँ बहुत जोर है आंधी आए रही, आंधी पानी आए रही, ये अमावा को कुल गुच्छवा टूटी टूटी गिर गवा बाटे। हाँ बहिनी, हम कहे लावा बटुअर बटुअर के लेके चली जाई बीन के, अपन अचार मचार बनाए के धई दी, खटाई वटाई बनाए के धई दी। और कई दिन से हमार गलका खाए के मन कहत बा। हम बस इहे लखे अगोरत रहन कि केतना जल्दी अमावा जलिया जाए, तो फिर वही लागे गलका वलका बनाए खाई। अब बहिनी, अब तो जलिया गवा बा आम, तूरे के परबो नहीं करा, आंधी आए रही, अपन गिर गवा बाटे, बीन के लेके जात है, बढ़िया छुआल के काट के, तो फिर वही लागे बढ़िया चटपटा गलका बनाऊ। आ तोहरे सबका गलका वलका खाए के बहिनी, तो हमसे संपर्क कर लिहो। हाँ, हमारे खूब ढेर के आम फरा बाटे, जेका जेका खाए के बतावत जाई, तोहरे सबका के टोकरी भर के दई दिए भाई, हम अपन अचार खटाई बनाई लिए जाए, गलका वलका बनाई के खाई लेत जाए। राम दे बहिनी, कहे विश्वास ना पारे, ललकी दखिनही एतनी हाहिन है, एतनी हाहिन है कि काहे कही। आपन चीज ना दइहे बड़की जीजी का। अब बड़की जीजी जब कुछ बनाए लइहे या खरीद वरीद के लाई अइहे ना, तो लप से नपाए पहुँच जइहे हमारे खिया दोनों जनी। बहिनी नवे बताओ ना, तब मैं सब खुआदी खुआदी पूछिहे, बड़की जीजी ये ई का बा, बड़की जीजी हुआ ई का बाटे, ये ई कैसे बाटे, जीजी हे एका चिखाई दिया, जीजी हे एका खवाई दिया। राम दे बहिनी, ये जान ले हमार दइहे आगी होई जात है, आगी। हाँ, चालाक माने इस बहिनी हमका एकदम सख्त नफरत रहती है, जानी लियो। महाई हाहिन, महाई झूझी है ललकी दखिनही। बस हाही और झूझी मेहरारू तो आज तक हम कभो देखे नाई रहन है। और मेन टाइमे पर उन्हन पहुँचत ही हमरे खिया। बस कौनो काम वाम रहे तो फिर ना देखाई पड़िहे। अब अगर कुछ बनाई लिया भाई नीक नीक चीज है ना, तो लप से का जानी कैसे पहुँची जात ही उन्हन हमरे घरा। का जानी केतना फैलहर उन्हन का नकुना बाटे कि कौनो चीज बनाई थी महकई लागत है, उन्हन के नाकी में पहुँच जात है स्वाद। यही के मारे बहिनी हम उन्हन का बताए ना है, कल्ले में निकल आए ना टोकरी लइके, आ कल्ले में लइके चली जात है बीनी उनी के हम, आ अकेले बनाओ, अकेले खावे। हाँ, अब अगर उन्हन का बला के लइके आए होते, मैं उन्हन कहूँ देख लिए होते ना, जब गलती से, तो फिर यह जान लिया हमार पाछा कई लेतिन, हाँ, पछुआई लेतिन कि बड़की जीजी अमावा का करबो, का बनाबो, एका कैसे बनाबो, कैसे लागे, सब खुआदी खुआदी पूछ जातिन बहिनी। यही मारे कल्ले कल्ले अकेले चली आयन बगिया में, अब अकेले तूर के लइके जात है अब, और गलका वलका बनाए हुआ अपन चटपटा। वही तवन के सब खाना पीना में भिरान होइहे, चाहे बहिनी अकेले कल्ले में बना बना के खाए के बाहरी कैली, और एका भीतरिया आ दिया हाली से गलका वलका, तो यहाँ उन्हन देख ना पावे। अब अगर जहाँ देख लइहे तो मंगिहे जरूर, एतनी हाही लबला बहिनी है उन्हन। का जानी कहाँ है, तो कहाँ भैंसिया वैंसिया के लगा ना है, देखा चली बहिनी, नहीं कहूँ कोने तरह से देख लइहे तो बस पिछुआई लइहे बड़की जीजी का। देखी कौना वारी कोने तरह से देखत ना है उन्हन, नहीं लखतिन रहत हिन जा बड़की जीजी यहरी से गुजरात हिन तो। हाँ, यहर वहर नजर फैलाए रहत हिन उन्हन, नजर गड़ाए रहत हिन। देखात ना है कौनो, देखात ना है एक्को जनी। चला भाले बाटे केहू देखी ना पावे। हाँ, कल्ले कल्ले खांसा के लिताई है। जरा जाए बहिनी, चूल्हा आए कि चूल्ही? है नाही तो सुलगै लाग चूल्हा बाटे, फूंकत फूंकत हमार नकुना बहै लाग। अरे बहिनी, चला कौनो खान बनिन गई, है बड़ी बात ही बाटे। नहीं तो ये चूल्हा हमारे जीव का जंजाल भवा बहिनी, है जान लिए। हाँ, हम तो बहिनी कहत है 3 महीना होय, कहे विश्वास ना परे, चूल्हा पे खाना बनावत बनावत। ये जान ले बहिनी कि हमार तबियत ऐसे भी ठीक ठीक नाई रहत है, जब से चूल्हा खाना बनावे लागे। धुआं तो अलगे से लागत है, आ चूल्हा बरबई नाई करत है। इम फुसा फुसा फूंके रहा, दौड़ दौड़ फूंका, यहरी चलावे लागा सब्जी, तब हरी चूल्हा बुताई जाए। अब तो कहा बहिनी, अब तो लकड़ी बीन बीन लेके आवत है हमारे बूढ़ा टूढ़ा, हाँ। नाहीं पहले वो टिलेठवा दे दिए तहिनी सरसैया वाली, और चनवा वाली टिलेठिया। कहत रहनी टिलेठा बारी बारी खाना बनावा। आ कौनो खान बहिनी, ये जान लिया हमार मन कहत रहा कि भाग जाई नैहरे, कुल छोड़ छाड़ के। अपन ही बुढ़ंचा बनावे और खाए, चाहे टिलेठा से बनावे और चाहे पाती बार के खाना बनावे। और जब टिलेठा बरुआए दिहे बारी बार, तब फिर वही लागे लकड़ी लावे लागिनी अपन। गैस भरावे की ताईं झिनकू वापस कही है, कहे रहन है। गैसिया बहिनी बुक रहा, मुला का जानी कौन हैया काटा खरीद लाई गवा गैसिये हमार, ज्यादा पैसा दई के। अब बतावा बहिनी, यारी हमार सब बुक करे है कि चला बिहान परसन जब ले आओ, अपन गैसिया भराए आओ। ये जान ले बहिनी, कौनो हैया काटा मौका पाए के चौका मार लिए, जैसे तीन चीज लेट होइगा, तैसे जाके पैसा ज्यादा दे के खरीद लीस, का जानी कौन। ये जान लिया बहिनी, इतना तेज हमारे गुस्सा लाग रही कि का है, काहे का हम कही। ये जान लिया हम कुछ खाली बोले ना हुआ, काहे से रही ज्यादा मना, यही मारे कुछ बोले ना, नहीं तो क्या कहते ना, हम भद्दारा उतार ली, भद्दारा। अब बतावा ले बहिनी, इतना मेहनत करके एक एक पैसा जुटाए जुटाए कौनो खान हम कहन चली गैस भरा आई, इतना महंगा भवा बाटे। आ तब न पैसा लगाए के हम गैस बुक करे ना, दूसर के खरीदी लाई जाए। भला ऐसा बहिनी, इतना अंधियर के हो के? अंधियर बहिनी वतना करे जतना चली जाए। यही गैसी के ताईं बहिनी रोजे हम कररा करी, रोजे कररी थी, रोजे कररी थी कि गैसिया भराए दिया, गैसिया भराए दिया। लेकिन एक ठे हमारा बूढ़ा टूढ़ा है, कहत नहीं है, जौनी के लकड़ी कंडी खत्म ना हो जाए, तहले चूल्हे पर खाना बनावा। अब बतावा ले बहिनी, यही गर्मी में के मारे के चूरे। अब भाई एक दिन बुढ़ंचा के बनावे के पड़ जाए ना, तो खटिया ले ले, खटिया, हाँ, का खाए लागी है कि हमार गोड़ पिराए लाग, हमार आँख फूटे लाग। कौनो कौनो विधि से हम बारी बारी बनावत है चूल्हा ना, तो हम ही जानत है। खैर छोड़ा बहिनी, कौनो खान जौन बनाई लेहन, बनाई लेहन। अब इहे गलका बनाई लेहे आई जा कराही भर के, और इहे गलका अब दिनों रात चले, जब तक खत्म ना हो जाए तब तक इहे गलका रोटी खावा जाए। चार ठो रोटी पोई ली, आ गलका रोटी आराम से खावा जाए, खाना पीना ना बनाऊ। जब ले गलका खत्म ना हो जाए तब ले खाना पीना ना बने। खाए तो बहिनी बुढ़ंचा खाए लेही, हमरे महीना कही है कि हाँ चला खाना बनावा, काहे से गलकवा उनहु के पसंद बा, गलकवा हमहू के पसंद बा। खैर छोड़ा हटावा बहिनी, हमार गलका त बनी गवा खूब बढ़िया रच के, केतना बढ़िया लागत बा, बढ़िया लाल लाल, केतना नीक चमकत बा। हे भगवान, जब एतना देखे में एतना नीक लागत बा, त खाए में केतना बढ़िया होए। ये जान ले बहिनी, मेरा लार चुअत बा लार। हमार ध्यान सगरा यही गलकवे पे लागे बा। सोचत है केतना जल्दी बनाई ले है, केतना जल्दी खाई और ले जाए के भीतर आए दी। हाँ, नहीं कहूँ ललकी दखिनाही पहुँच नहीं है ना। सगरा डेरिया बहिनी मन है, ललकिन दखिनाहिन के लागे बाटे। हाँ, कौनो पता नहीं ना कौन वारी से ना के पहुँची जाए लापा से। खन पिछवारे से चली आई हैं, खन अगवारे से चली आई हैं। लाओ बहिनी, जल्दी से बूढ़ा का परस के दे दी, पहले हमार बूढ़ा खाई लिए, तो फिर वही लागे भीतर आई दी, अपना काढ़ी ली, हमहू खाई ली। अरे सास देली गारी, ससुर से मिलल प्यार, सास देली गारी, ससुर से मिलल प्यार, ससुरार के दुलार, हो ससुरार के दुलार, जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। सास देली गारी, ससुर से मिलल प्यार, ससुरार के दुलार, जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। हो ससुरार के दुलार, जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। हाँ? अरे मारी माइया रे माइया, ललकी दखिनाही कहाँ से पहुँच गई दादा? कहाँ हो बड़की जीजी, काहे मुँह फैलाई लियो? हाँ बड़की जीजी, हाँ, हम हुई ललका या दखिनाहा। तहार सहेली होई जीजी, सहेली, भुलाइ गए का हमरे सबका? या बहिनी उहे भावा जतु हमका पहिले से डरे रहा। कहत ना रहन बहिनी, इन्हन एतनी हाहिन, एतनी ललहिन हिन कि काहे का कही। का जानी केतना फैलहा इन्हन के नकुना बा कि जैसे न हमार गलकवा तैयार भवा बन के, तैसे न इन्हन कटोरा लइले पहुँच गइन। अब ये देखा, उहो छोट मोट कटोरी नाहीं लइके आए हैं, बड़का कटोरा लइके आए हैं। उहो उनका दखिनाहा के देखा, घुघुटाहा के, मन त बड़का भगोनवा लइके चली आए हैं। अरे का करे भगोनवा लावे लागे दखिनाहा घुघुटाहा, डेगा नाहीं लाए पाई हू, जौन बड़का बाटे अपने बियाह में पाए रही हू। अरे बड़की दीदी, जैसे बात है ना कि मामा बड़ा सामान धरे है, हाँ, जौन छोटा बर्तनवा रही ना, वह धुए धुए कुल धरे है, वही में जब काम लागत है, वही लगे निकाल ली थी अपन। आ रहा उठावा पर ही मारा उठाई ना पाएन जीजी, ये हम भात धरे रहे छोटके भगोना में, लेकिन कहन लावा खनिया हली हली, तब वह खनिया वनिया के मांजे धुए तब लइके आवत है जीजी। हाँ, बहुत नीक करे हा, बहुत नीक करे हा। अरे, उहे एक्का भगोना काहे लेके, ओकर रहियो ले आए होते, आ भदेलियो ले आए होते, कुल बर्तन उठाए लाए होते, जितना बनाई ही तो है, दू परसी परसी दे दी। अब बड़की दीदी, अब इतना गुस्सा काहे है बड़की दीदी? अब देखा रानी, अब हमारे सब तहार सहेली होई, सहेली खवाए दीदी जानत हो, पुण्य पाउबो, पुण्य, बहुत पुण्य पाउबो। हमका पुण्य फुण्य नाहीं लिए के बा लड़का, हाँ, जेका पुण्य फुण्य लिए के होई ना, एक बार। अरे बड़की जीजी, का करे झूठे इतना आग बबूला होइ गई जीजी? बस करा, इतना ज्यादा गुस्सा नाहीं करे चाहे जीजी, तार मुँह वहाँ लाल होइ गवा। आए हैं हमका पट्टी पढ़ावे दोनों जनी, हाँ? आपन चीज हुआ त कौनो चीज बनाउबो त ना कहबो ला बड़की जीजी के पूछ ली, जे ये कटोरिया दे आई बड़की जीजी खाई ली। आ हमरे खिया जैसे कुछ बनत है, तैसे लप से नेपा पहुँच जाबो दोनों जनी। का बनाए है बड़की जीजी? ई तो जैसे आम के गलका लागत बाटे। अरे वाह जीजी, फुरै गलका भाई है हमरी जान। हाँ, दखिनही राम तो बड़ा नीक गलका बनाए है बड़की जीजी। अरे वाह, अरे बड़की जीजी, हमार तो जिभिया बहुत तेज चुटपुटात बा जीजी। ये मन कहत बा केतना जल्दी पाइ जाई, केतना जल्दी खाई ली गलकवा। हाँ, तो हो ललका जीजी, फुरै कहती है, बड़ा नीक देखात बा बड़की जीजी गलकवा। अरे जीजी, आज तो खाए मजा आई जाए अपने सब का। हाँ, हाँ, आवा तोहरे ताईं तो बड़की जीजी बनाए के धरे नहीं, तोहरे दुजनी आवा भगोना कटोरा, आवा भदेली कराही कुल लइ लइ चली आवा, जो हम परसदी लइ लइ जा, जा खाए अपन बैठी के चार दिन ले। अरे बड़की जीजी गुस्साती ना, बड़ा नीक गलका बनाए है रांध जीजी। ये जीजी, रांध जीजी, जल्दी दइ दिया तू परस के, केतना जल्दी खाए ली, केतना बढ़िया महकत बा जीजी। रांध जीजी, हमरे रहाई से नाहीं होत बाटे। हे जीजी, दइ दे तू ये कटोरा, हम हाली से खाई ली। हे बड़की जीजी, तब तो हम कही कैसे आए इतना जोर महकत बा कि बड़की जीजी का बनावत है। ये खट्टा मीठा महकत है रहा गलकावा। अरे तो हम खूब बढ़िया रच के बनाई, तोहरे सबके तो अपन घोबा ना बनाई थी कि कौनो चीज बनावा तो जितना साग सब्जी ना है, वसे ज्यादा पानी भर दिए। वही नहाई धोए के निकल लिए तैया। हाँ, पानी पिए के जरूरत ही ना पड़े। अब का हो बड़की जीजी, हम जानी थी तुमका कितना नीक नीक आइटम तू बनावत है जीजी, यही के मारा तो तोहरे खिया पहुँच जाई थी जैसे कुछ बनावत हो। हाँ बड़की जीजी, ललका जीजी सही कहती हैं, बहुत बढ़िया तू रेसिपी बनावत हो बड़की जीजी, बहुत बढ़िया। तोरी कितना बढ़िया तो आज तक हम ललका जीजी ना कहियो कुछ बनाए पाई, हमार तो दूरिन के बात ही बाटे। अब देखा दखिनहा, हमार बेइज्जती ना करा भाई बड़की जीजी के सामने। अरे ललका जीजी बेइज्जती ना करत हई, तो बड़की जीजी के चढ़ावत ही तई, हाँ। जाने कि दखिनही बड़ाई करती बा, तो कि जान खवाइन दिए गलकवा, अपन खुशी मन से दइ दिए ढेर कुल ले। हाँ, हाँ, दखिनही बढ़िया दिमाग लगाए है। कल बहुत जोरे आंधी आए रही, और अमवा ढेर गिर गवा रहा, यही मारा ढेर कुल्ले लेके आए रहे ना, पूरा भर के कराही बनाए है ढेर कुल्ले। खाबा अपन कई दिन ले। हाँ, तोहरे सब का ले जाए का, तो हाँ, तोहरे सब ले जा। खटौका आम ना है, मीठौका है, दशहरिया वाले आम गलका बनाए है। ये ललका जीजी है, देखियो बड़की जीजी पिघल गई, हाँ, पिघल गई। देखाती है, अपने कहती है, ले जा तोहरे सब खा। हाँ, अरे दखिनही बढ़िया दिमाग लगाए, तहीं जाने इनके तारीफ कर दिया बड़की जीजी के ना, वही के मारा बड़की जीजी खुश होइ गई। अपने सबका अपने कहती हैं कि ले जा खा जा, ले जा ललकी दखिनही, ले जा खूब खा चाव से, खूब बढ़िया के बनाए है हम। या बड़की जीजी है, पहले हमरे भगोनवा में परसा, हाँ। नहीं बड़की जीजी, पहले हमरे कटोरा में दिया, हम लिया, पहले हमरे कटोरा में दिया तब बताई। नहीं बड़की जीजी, पहले हमका दिया, हमरे भगोना में दिया, हम लिया, हमरे भगोना पकड़ा। दिया बड़की जीजी दिया, पहले हमरे भगोना में दिया, एक बार तोहरे आगे घुसकाई दे है। अरे मिले, मिले ललका दखिनहा बहिनी, मिले, सबका मिले। काहे तोहरे सब दिन इतना जल्दी आनी है? पहले अपने बूढ़ा के परस के दे आई, तो फिर वही लागे तोहरे सबका दी, अपने सब खावा जाए। अरे बड़की दीदी, वही अपने बूढ़ा को नाई दे है, हाँ? अब आई कहाँ दे है, ललकी आई है, ये पलटे में परसे है, जाए दे आई उतैली, तो फिर वही लागे दिए तोहरे सबका। हाँ, हम कहला बा निकाल दिया, अपन सराय वराय जाए, नहीं बूढ़ा जरी जाई है, मुँह वहाँ झाँस जाए। हाँ, सही करे यहाँ बड़की दीदी, जन पहले निकाल के धई दे, या ठंडा जाए, बढ़िया हाली हाली खा ले गबा गब बूढ़ा। हे दखिनही हने ले ये परसे है, जदा या बूढ़ा का मरे, आ तो फिर वही लागे खावा जाए। हम तो हली परसत है तोरे भगोना में, तोरे कटोरा में। लावा जीजी, लावा पहुँचाए आए बूढ़ा का। एक लोटा पानी वैसे दे दियो बूढ़ा का, वहीं कोसर में बैठी है। हाँ, हाँ, ठीक बा बड़की जीजी, तब तक तू परसा। हाँ, पानी वानी दे दियो जोड़े जोड़े। अरे जीजी, चिंता ना करा तू, हम तुसे ज्यादा जानी थी। लावा जीजी, लावा, पहले हमरे कटोरा में परसा, तो फिर दखिनही भगोना में परसी। अरे दखिनहा, तू का तब और मार हा हा परा रहत है, नहीं तो। अब कौनो काम हुआ त ना कहतू कि लावा बड़की दीदी पहले हम कमवा कई दी, तो फिर वही आगे तू करा। अरे बड़की दीदी, बस बात ही है ना, अब वतना नीक गलकवा तू बनाई दे, इतना बढ़िया सुअन सुअन महकत बाटे। हमरे रहाई से ना, ना जीजी, हमरे बहुत जोर छटपटी पड़ा बा। हम सोचत है कि इतना जल्दी पाए जाई, खाई ली। हाँ, हाँ, थोड़ी का रुक जा, थोड़ी गम करा, गम, हाँ, इंतजार के फल मीठा हुआ था। लेकिन बड़की दीदी, हमका खट्टे गलका खाए के बा, हमका मीठा नाहीं खाए के बा। दाई आयन बड़की दीदी, लावा हमार परसा हुई भगवान, हम लइके जाई खाई। हाँ, हमरे कलुआ वहीं इंतजार करत हुए। उसे बतायन कि तौले तू खाना खा डाली भात, अब गलका लइके आ, तो गलका रोटी खावा जाए। बेचारा बैठा हुए कटोरा लइके। अरे सबका तो बस तात हमार गुलगुला निकारी है यहाँ रे बाटे। राम से जीजी, जिभिया बहुत लुपलुपात बा। केतना नीक लागत बा, केतना लालिच लागत बा। हे परसा जीजी, परसा हमरे कटोरा में पहिले। बा का लाला की हाँ ही नहीं है। हाँ? आजा जीजी, एतना देर होई गवा, वहीं तू एक्को ठौरे में परसा भाई नाय करे, कब से भगवान तोहरे आगे करे है। परसा जीजी, परसा हमरे भगवान, अम्मा बेटा ना वहीं लखत हुए। जाई दी, खाए दो चार रोटी। हाँ, दखिनही पहिले तहिन का दिया भाई, तहिन काहे से हमरे बूढ़ा के पहिले गलका दे के आए। और ई लड़की हमार एक्को बात ही नाय सुनत, एक्को काम नाय करत है, बस खाली इनका खाई खाई का पड़ा रहत है। हाँ जीजी, हम तहार कुली काम कराए थे, थोड़ बहुत ज्यादा नाय कराए तो जीजी थोड़ बहुत तो कराई दी थी। हाँ, दखिनही ते भले है, ये ललका बहुत चतुर बना थी। चला दिया बड़की दीदी, भगवान हम पारसा हम लइके जाई।